दहिजरा के पूत, कभौ न कहे कि जाई मछरी लइ आई, गोस लइ आई, बनवाई देई। वही खेते में सरल पाए हैं, बोई देही पालकी और मुरई, वही पालकी मुरई के साग खा। ई बुढ़वा दहिजरा के नाती कभौ न कहे कि जाई बजारे मुर्गा लइ आई, गोस लइ आई, मछरी लइ आई, रच के बन जाए, चुटुक के लड़का बच्चा खाए ले। भैंस गोरू हम सब एकदम बन गए है, मुरई पालकी के साग, वही भात और माचा करर करर खा। हमार तो एकदम जीव कचुआई गवा बा। वही पनगोगा दाल भात खा और मुरई पालकी के सब्जी भात खा, गोभी खा, भाटा खा। ऐस जीव कचुआन बा कि चली जाई नैहरे कुछ दिना बिदा। इतना पैसा कमाई कमाई भेजत हमार मर्दा, दलिद्दरवा रात दिन एक कई देहे बा है। कभो इन्हन न कही कि एकर मर्दा कमाई कमाई भेजत है, इन्हन के लड़का बच्चा कम से कम कुछ लिया खिया पिया देई। न जानी का करत हन कुल इन्हन इतना पैसवा का, का जानी कहाँ चला जाता कि कभो कुछ नीक नेवर बने खाए के नाई मिलत है। हमार तो जीव ऐसन कहत है कि आज के आज चली जाई नैहरे। एखे हमार बुढ़िया बा, दलिद्रनिया, पपिनिया, हौलरवा। आए कहे, "बनी गे, निकाला रच के तनी खाई ले गरमे गरमे। तनी मुरैया दे दू, तोरे मुरैया कोप दे जाए।" आई हमार हथवा गोड़वा आई देख ले, कतना करिया होई गवा बा है। ये नैहरे में रहत रहे, हाथ गोड़ एकदम चिक्कन रहत रहा, शीशा के नाई झलकत रहा। ये जब से आए, चूल्ही पे खाना बनवत बनवत, हाथ गोड़ तो छोड़ा, मुँह हमार भरसाई होई गवा बा एकदम। एखे हमार नंद बा है, हरामजादी झोटलहिया। बियाह पड़ गवा बा है, एखे मोबाइल लेके मर्दे से न जानी का बतियाए, फुसुर फुसुर फसर फुसुर, यहाँ कोने हुआँ कोने छटकत रहत है। ई ना कहे कि जाई रच के भौजइयो के हाथ बटाई लेई। अब वहाँ जो बन जाए, अहीं एक थरिया निकाल लेई और भर लेई और चल देई। इहे इनका काम बा है। का बड़बड़ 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 करत है? कामे में मन नाई लगता, अकेले बड़बड़ाता है। पगलाए उगलाए गई है का? आइ गइन दलिद्रिनियस कड़कड़ाहा वाला आवाज लइके। वहाँ भीतर आई ही त कड़कड़ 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 कइके हमार दिमाग चाट ले जाई ही। का बड़बड़ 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 करे है अकेले? कब से बहरे बैठ के जोहत है कि अब बुलावे, अब बुलावे खाए बिदा। या भूख मारी परान पीरा चढ़ा है कि कब निकाले सगवा भतवा, कब खाए ले। लेकिन ये तो यहाँ अकेले अपने में गल सट्टत है, का जनी का बड़बड़ बड़बड़। ए बूढ़ा, एक बात कान खोल के सुन ले, तोहे सबे खाए के बा त खा साग भात, और जो संझा की मछरी या गोस ने आई ने, तो संझा के देखत जा तोहार सबे उपद्रव मचाई देब। आज हमें चाहे मुर्गा, चाहे मूड़ा लियावा मछरी के, चाहे मुर्गा लियावा। अरे दादा रे दादा, मछरी के मूड़ा हमरे घरे में आई, मुर्गा आए हमरे घरे में। अरे दादा हो दादा, मछरी मुर्गा के नाम ले लेहेस, हमार घर मारे कुल अपवित्र कइ देहेस। अब त हमें गंगा जल छिड़कहे परे पूरे घरे में। का अपवित्र कइ देहे हो? का अपवित्र कइ देहे? दुनिया देश मछरी मुर्गा खात है और हम जब से यहाँ आई है बियाह के, हम मछरी मुर्गा खाए बिन एकदम तरस गई है। तोहे सबे खाए पिए के नाई बा त जिन खा पिए, लेकिन हमें बिदा आधा किलो मंगाई दे, हम वही पिछवारे लेके अपन थरिया बर्तन ले जाए के बने खाए लेबे। हमसे ना बर्दाश्त होई पाए, हम खाब। मतलब हमरे जियतबे तै मछरी गोस लियौबे हमरे घरे में? जवन आज तक यहाँ घरे में केहू नाई कहेस, ऊ काम तै करबे? तै मछरी गोस खइबे? अतनी दलिद्रिन होई गई, पपियाई गई है। अरे कुत्तियू, अगर हम जो जानित न तू ऐसन बाहू, त अपने बेटवा के बियाह कबो न करी तोरे साथे। हमरे घरे में सब शुद्ध शाकाहारी बाहिन, और ये कहत हन मछरी गोस बने। जिभिया तोहार ना चक्कू लेके काट लेबै, जवन ज्यादा बोलबू और चुटुर पुटुर दिमाग दौड़ावत हऊ। जिभिया का कटबू हो बुढ़ंचा, का कटबू? जिभिया तो ऐसे हमार बटुरी गवा बा। और ऊ बुढ़वा दहिजरा के पूत वही खा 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 करत रहे, वही हाथे से तोड़े साग सब्जी कुपुट के लेके आए घरे में। कहीं बच्चा बढ़िया से काट के और छौंक के बनाई देहु। ये खा जा घरो भरे उसना खाना, हम तो ना खाबै। आज हम एकदम प्रण धइले ही, आज मछरी के मूड़ा खाब थोड़ के, चाहे जैसे चाहे जवन हो जाए। रह जा, रह जा, आज फोन लगाई थे वो कुत्ता उ दहिजरू क पूतू, जौन बैठा है लंदन और तोहे कपारे पे चढ़ाए हैं। तू मछरी मुर्गा खाबू दलिद्रिनियो, पपिनियो। आज बताई थो ना हो कुत्ता ओके, आज घरे से निकाल देब तोके, बताई देत है। जब एकदम से शुद्ध होई जाबू, पवित्र होई जाबू, एकदम बाभन होई जाबू, तबे अपने घरे में हिलाई देब। हाँ, अब सपनों में ना आवे चाहे कुल उल्टा सीधा खाए पिए वाला। कभो सोचू भर जिन हमरे घरे में मछरी मुर्गा। अब हाँ हम तोके भेजवाई थे तोरे नैहरे, जाए खूब हुई मुर्गा मछरी घास गोस जौन खाए खोए, खाए पी के जीव मरोर के और शुद्ध बन के तबे आए हमरे घरे में, नहीं तो आए ओए जिन, बताई देत है पहले।